लेटा हन, नींद नाई परत है। हाँ, गोलिया ससुरे कौनो फिरका नाई है। नतिये के लाव गोहराई, अउर जाई गोहराए लावे। ओ भलरा, भलरा रे। हाँ बाबा। हियाँ आओ नतिया, हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ, तनी काम से, जल्दी आओ, जल्दी आओ, हियाँ काम है, आओ। आइत है बाबा, आइत है। भैया। हाँ अपने बाबा। बप्पा गोहराए लेते, गोलिया कहीं है, वका तो कौनो फिरका ना है, जा बुलाए लो, काम है, जाओ जल्दी बुलाए लेके आओ। ठीक है, बुलाए लाई। जा बुलाए लाओ, और हमार कुर्तवा देखो, घरम होए तो दे दे, पहिर ली, तो ही तैयार रही। और जाए के हमें काम से, जा बुलाए लाओ। ठीक है, जाए। लो बाबा। लाओ भैया, और जाओ अपने बप्पा के जल्दी बुलाए लेके आओ। ठीक है, जाए। गोलिया का कौनो फिरका नाई है, आओ तो बताई ओका हम। जा बुलाए लेके आओ, देखो कहाँ है। ठीक है, जाए। दे दी, भुखान है, खाए ले। वो का भरबा ही नहीं करा, क्या नहीं कौन मेर। बप्पा। हाँ भैया। तुहका बाबा बलाइन ही। बप्पा का करे बलाइन ही, बताओ? नहीं, कहीं जाओ बुलाए लाओ। ये भैंसिया के खवाई? अब ओका, हम एका खवावा करी थे, जाओ तुहका बप्पा बलाइन ही। ठीक है, जाइत है ना, और का, एका भैंसिया खवाए, देखो, भुखाना ही है भैया, घान नाई ही, जाइत है। बुढ़वा पता ना का छठियान ना था हमेशा, का कही, का ना का करे, हमेशा, हमेशा चिल्लान करत हैं, हैं? हमेशा टेर टेर लगाए रही हैं, हैं? जा काम धंधा कौनो नाई है। का है बप्पा? अरे दादा, हम तुहें का बताई, कुछ समझ ना आई आवत है, तुहें कुछ फिरका उरका है बेईमानऊ? हमें कौनो चीज के फिरका है बप्पा? अरे बिटिवा बड़ी होइ गई ही नतिनिया, सोचन नहा बिहा उहा कइ दे तो मरन वक्त है, देख ले बिहा नहीं बिहा देखे के बदा नाई होई, आय? और तुहें फिरका ना है कि घर बर जाई देख ली, आय? तो तू लड़का लड़का देखे हो? कहाँ रहा था तो हम नाई जान पाइत है। कहाँ रही थे? हाँ। ये भैंसिया हमें खटुन ला है बंधाई दियो है। अरे तुहें बताए देक चाहे भैया कि हम भैंसिया खवावे गए नहा। हम्मे का पता कि तू भैंस खवावे गए कि लफड़ाई करे गया हो। ये केकरे दम पे हला है, ला है, बांध अरे दियो। नतिया रहते खवाए दिया करत है। तो एक नतिया रहत है, नतिया टहरे घूमे चला जाता है, नतिया रहत है। सुनो भैया, चलई खाए, चलो देखि आवा जाए। हाँ। तो कौन लड़का लड़का देखे हो? अरे एक जने बतावत रहे हमार दोस्त हुए, तो कहिन ना कि घरहवन डिहवा गौवा पहिया है, तो चलो हुआं देख लिया जाए। हैं, तो चलो भैया गाड़ी वाड़ी को तैयार कर लियो, गाड़ी वाड़ी मोटरसाइकिलिया जौन है, जाओ देखो हवा हवा है। हाँ, चले थे पप्पा देखे लेते हाँ, जाओ देखो, हम आए थे तो का हम तैयार हैं ना। हाँ, आओ पप्पा, हम चले थे देखी थे। ठीक। चली हवा हवा देख ले, पंचर ही कि नाई ही। हाँ पप्पा, चलो सब सही है, कौनो दिक्कत नाई है। आए थे भैया, आए थे, जल्दी कर, देर होइगा वैसे। मैं ससुरी के यहाँ दिमाग खराब है। सोचन ना दादा, बियाह गवन होई जात, देख ली। तो चलो, चलो भैया। चलो पप्पा, चलो। मोटरसाइकिल पप्पा देखेन ना, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, सब सही है, कौनो मा दिक्कत ना आई। चलो, चलो, और का? चलो। चलो, भैया। हाँ। चलो, अभी निपटाई दी, यानी मरी की बची। बुढ़ा वक्त होइगा। ना, हे पप्पा, इतना जल्दी पप्पा हो जाब हो। खोखियो। ये खोखियो बहुत आवत है तो। ये भाई तो चला जाए। बड़ी दिक्कत होत है। अरे भैया। नहीं। चलो, ये पाई कही थे भैया, कि कौनो मेर से ना, नतनिया बिहावा निपटाई दियो, हम देख ली, वहर सज्ञान होइ गए, तो का भिलकाते नहीं है। चलो, पप्पा कहित तो है, हम कौन नहीं कहित है, चलो। बैठो, चलो, चलो, चलो। चलो। चलो पप्पा ना। हाँ, चलो देख क्या बात है। ये रास्ता हो बहुत। चलो ऊपर रास्ता में पता नहीं कि ठीक आएगा। चलो, चलो। हाँ। संभाले भैया, संभाले, हाँ, संभाले, चलिए, चलो। का करी, बहुत खराब रस्तो है बा। क्या ना कौने गाँव बुलाए ला है बप्पा। अरे भैया, हाँ। घिरहवन डीह होते गाँव है ना है। इतना खराब रास्ता है। अरे तब का करी भैया, को पक्की वे कोई बनाया है जगह जगह। का कही? हाँ। और बताओ बप्पा, चला जाता है? हाँ, हाँ, चलो, ऐसे चलो, ऐसे, ऐसे चलो, ऐसे, ऐसे। तो देखियो लड़कवा नहीं ठीक ठाक है? नहीं, लड़कवा ना देखे ना, लेकिन चाचकी ओकरे ज्यादा है। का बताई यार, कोनो हमरे काका के नहीं पकड़त है। काका हो, कहाँ जात हो? ओ काका, फोनवो नहीं हमरे काका पकड़े कि काका हमार लागत से रस्ते में। कहाँ जात हो काका? खत्म। देखे बिठोक दिहिस, कहा तेन चलो चौराहा बिठोकत है, वो कई बाजी बिठोकिस, पूरा नहीं लाग है। पूरा नहीं लागी है। अब बताओ, तुझसे का हो मतलब? हम चाहे जहाँ जात ही, तुझसे का मतलब? अरे काका, तब बताए जाओ, काका हो हमार, अब कुछ तो करही परी। गाड़ी स्टार्ट कर गोलिया भैया, भाग चल। जल्दी कर। टाइम नहीं कमावे, चल। रुक, रुक, रुक भैया, रुक, रुक। का भइगा बप्पा? अरे भैया, रस्तवा में तो बिठोक दिहिस ही। हाँ, तो हमार तो शंका लागत है, पूर लागी ना। तो हम पहिले न जाना रहन कि बिठोकिहैं जरूर। अरे सुनसान एरिया रहा, यही पर तू यहाँ कबड़ा तबड़ा में लेके आयो रहा, तुका बताया ना पक्की बात नहीं, चलो तो कच्ची पर नहीं लेके चला आयो, और वही ठे रुका रहते रोज ही बिठोके मारे के कमौना पूर पक्की हो। तो और ज्यादा मिलती है, हम ये करे पाए पाए लेके आए ना। तब भैया अब कैसी होई? चलो कहूँ देखा जाए, वो गउँवा पे चली, गिर्रावन डिहवा पे यहाँ। अब चलो बप्पा, और का? हाँ, चलो। और देखी, और एक जने हमार दोस्त रहे, अभी मिलबो नहीं, लेकिन उन्हों पूछे के पड़ी। और चलो, चलो तब। चलो, उनसे पूछी, तो उनसे पूछ के तब जाबे कि कैसे, नहीं तो जाई, मैं लड़का देखे ना आई है, खाली वही देखे हन। हाँ। ओके, ट्रैक्टर उट्रैक्टर देखे ना खेतवा, और लड़का देखे ना है। चलो, गलती होइगा। हाँ, गलती हुई। चलो, भागो। चलो, चलो। भैया, सब अपन करम बताई दी। अब कहाँ करम होई? बहुत दिक्कत हुआ। ए, रुको, रुको। हाँ, रुको। अरे, यही रस्तवा हो, ई रस्तवा भुलान जात हो, ऐसी नाई जाए के है। इब चलो, इब चलो। पीछा होते, पीछा रहो। अरे, रस्तवा ना हो। अरे, हाय हो भले आदमी, समझा करो बात, अपने दर्री रखे रहत हो। चलो, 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 चलो। रस्तवा बहुत खराब है, देखो। चलो, चलो, मार डारो, संझा कइ डारो, भाई मनाओ। होइगा तब का करी, बताओ। वाई गा, वाई गा, वहाँ होई, बा, देखो तो। वाई गा, वहाँ होई, बताओ, वो का? बहुत खोखी आवत है भैया। तो बहुत दूर है। अरे, यहाँ हो, यहाँ हो, वहाँ कुल जुटा है, वहाँ जुटा है, वहाँ कोनो भाई चलावा। 40 किलोमीटर आ चुके हैं। हाँ। हाँ। अरे, चलो, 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 चलो। खोखी बहुत आवत है बच्चा। भैया। अरे दूर ना होइगा भैया। हाँ। कुल ताश खेलत है मर्दे आदमी। चलो पूछो, हाँ, हमें लागत है, यहाँ तो होए। खोखी आवत है, वो देख। यहाँ गौवा होए भैया। ए भैया, हे फलाने, क्या हो गौवा वाले, हियाँ आओ तो, हियाँ आओ तो। जीता है यार। केतका गोहरावत हो चाचा? ए भैया, हे भैया, ई कवन गाँव होय हो? आइत है दादा, तो बताइत है। का हो चाचा? ये कवन गाँव होय? घिरावन डिहवा हो चाचा। हाँ, यही गौवा होय भैया, आन है। तो इनको घुरहू घर जानत हो? हाँ चाचा, उनका तो हम जनते हैं। कवन काम है? भैया, आन नहा, एक ठो लड़का उनके रहा, सुनेन नहा, लड़को के नाई देखेन नहा, लेकिन उनके ट्रैक्टर खेत वोत है, तो वहाँ न देखे, एक ठो नातिन हमरे ही शादी करे कत्ती आन नहा। चलो ठैना बैठो, तब बताइत है। अरे, कुल तसवा खेलत है, हल्ला ना होई? कुछ हो ना हल्ला होई। हाँ, चलो तब। सब आपसे में ही होई। चलो, चलो, चलो। आओ। अरे, अब का करी? आवे के परबे करी। रोक दे, इठे रोक दे, रोक दे, पैदल। आओ चाचा, आओ। आ, इधर, आ, इधर। रोक दे, बैठा, डिस्टर्ब में खड़े। बैठो चाचा। बैठो भैया, बैठो गोली भैया। घुरऊ घरा तो जनते हो, उनका अच्छे तरीके तो जनते हो, ये गाँव में रहा। हाँ, उनका तो जाने थे चाचा। हाँ, तो उनके स्थिति जाना तो ट्रैक्टर वैक्टर सुने हैं। ए भैया पोकन, यहाँ आओ तो। हाँ भैया। अरे तनी सुनो तो पोकन भाई। का भैया, का बात? अरे हियाँ आओ। का भैया, का होय? अरे इनका घर बताई दो, उनके का नाम है? केकर गाँव? घुरहू के। हाँ, घुरहू के घर। घुरहू घर। तोरे घर के बगलिया में तो है? हाँ, हाँ, हमरे घर के बगलिया में। हाँ, तो है, पूछत रहे हमसे, तो हम हमरे पटीदार होए। कुछ काम रहा? अब इन्हीं चाचा कोनो काम है? कौन काम है चाचा? अरे यार, हाँ। ये तब तो बहुत ठीक जगह आई गयो है। तनी और यहाँ सरको तो। बैठो भैया, बैठो। यहाँ सरको, हम बताई। लड़का देखे हैं। हाँ भैया। हाँ, लड़का देखे आए न हो। हमार दोस्त बताई न हा कि उनके खिया है, लड़का बहुत नीक है, और उनका ट्रैक्टर है और 50 बीघा खेत है। तो वही कत्ती आयन ना हा कि लड़का नीक रहते, सदिया कई डारी। ये बात। ये भैया, कोई तमाकू धरे हो? हे, तमखुइया रखे तो खवाए दे भैया, बहुत दूरे से आने, हमार तमखुइया ओराई गा खा खा। काका तमाकू खाए हैं, कोई तमाकू हो? हाँ, ये सब खाइयो काका। हाँ, लाओ, आज के खाई। लाओ, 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 मिलावा जाए। और तब हम बताई घुरहू काका की बात। हेलो काका। का गड़बड़ है भैया? कुछ नहीं। नहीं, बढ़िया आदमी है। कमी उनके में अरे, इनके बोलिए अब लागत है भैया। नहीं, नहीं, कुछ कमी नहीं है उनके में। देखो, छिपावे तो ना चाहिए। हाँ। लेकिन लड़का मान लो गोरहर है, सुंदर है। हाँ, वो तो है, वो तो ठीक है, लड़कों को ना देखे ना। हाँ, गोरहर है, सुंदर है। अब मान लो, तनी भर ऐसे अखिया दबाए ताकत है। अखिया दबाए ताकत है तब का? बहुत ज्यादा ना अखिया दबाए ताकत। हाँ। बहुत तनीक भर ऐसे अखिया दबाए ताकत है। अब कहूँ रिसियात है कोई तो कनवा कह देत है। अरे भैया। शादी वादी ना करी। अरे, अरे भैया, ये ना देखो। रिसियात है तब ताकत है। हाँ, ये ना देखो कोई का सब। अरे हम ये कही थे कि बिटिया तो सुखमा रही। हाँ, बिटिया सुखमा रही, लेकिन का तो लड़का बहुत सुंदर है, तो एका का तो ताकत है, तो दबाए का क्या ताकत है? ओकर सुनो। हाँ। ओकरे दू दू ठो ट्रैक्टर। हाँ। हाँ। ट्रैक्टरवा तो सुनेन ना। हाँ, तो दू दू ठो ट्रैक्टर है। अब हम ही नाई कही थे, मान लो अब कोनो हड़ देबी करी तो तू ना बेचबो सामान। सामानवा तो बेचबे करबे। तो अब यही सैतिया दोनों ट्रैक्टरवा नाई चलत ही, गलती से ना। अब परेशानी में रहा। खेली सा जुआ। तो हार गया रहा तो ट्रैक्टरवा के पहिवा खोल बेच लावा यहीं कहीं। खत्म। पहिवा बेचे ये को? ए, ये सब शादी वादी ना करियो, हम बताए सुनो ना, सब गड़बड़े है। वहाँ नीको कहा था। वही गड़बड़ है। सुनो यार, धक्का ना बताओ। कहा थे नीको है, तो के फिर कहा थे पहिवा बेच के जुआ खेला था। तो जुआ खेला था, अपना हार जीत ट्रैक्टरो हार गई। अब बाहर कहा थे सुंदर है, अखियो दबाई ताकत है। तब मामला गड़बड़ है। अरे, मामला सब गड़बड़ है। अरे सुनी लेव ठीक से ना। ठीक है, और क्या? तो ये कहा रहा है? लड़कवा बहुत नीक है, दुई ट्रैक्टर ओकरे रहा। मने है भी एक ठौरी है और एक ठौरी किस्तिया नहीं दे पाए, तो खींच ले गए हैं कंपनियां वाले। हाँ। लेकिन ओकरे हर रहा दुई ट्रैक्टर। पप्पा, ई शादी वादी नहीं करे था। अरे सुनो यार, सुनो, नहीं तो बीच में टपक पड़ा था, गुस्सा ना लगवा, बैठा रहा, बूढ़ पुरनिया बैठा तो पीछे में तो काहे टपका था? तो अगर कुछ भवा तो तुहिन का मार पड़ी और कुछ ना पड़ी। दिमाग ना चाट गोलियां कहीं। हाँ। पहले बतिया तो सुन लिए दे पूरा। बतिया ना सुन लिए, कहीं बताई दी तन। बीच में कपट लिया था, कुट देना। जब ये हमारे बतावत है, तब बिटिया के लइका छोड़ देबो। अरे चुप रहा, कपटो ना, पहले सुन लिया दियो। सुनो दादा, अरे कुछ नहीं कमी है लड़िकवा में। हाँ। हाँ। और जुआ उआ वस नाई खेलत है। हाँ। हाँ। जैसे मान लो दू ठो हित दोस्त मिल गया, बैठा के दारू सारू पियाई दी। तो बैठ जाते थे। हो ले बाप, ये सब नीको बतावत हैं। हाय गोली, हम ना जानते, तोहरे हड्डी गोड्डी तूरब अगर कहूँ गड़बड़ होगा तो। अरे। हाँ, जौन मैं बतावत है। अरे भले आदमी। भैया की सुनो, लड़कवा बहुत बढ़िया है। तो लड़का बढ़िया, जुआ खेलत है, क्या ना कुल भी खाई जाए, तब का करी हो? वह दरुइयो पिया। हाँ, दरुइयो पिया तो बार कहतो आंधर, वो कम तकतो है। तो हम तुम ये बताओ तो बप्पा करियो ना शादी वादी। ए, सुनो हो, देखो। वो रस्तवा मिला नहीं रहा, बिठवा किस रहा, हम जानिए ना गड़बड़ है ना जाओ, लेकिन अब आवा गए, अब थे आफत देखो, पड़ा। ये आँखी सबका ताकत है। कौन गड़बड़ है? आए दो आँखी तो नहीं ताकत है। तू ओकरे घर लड़िका पइहो ना। अरे भैया, तू कुल मियल लीपत पोतत हो। कहत हो कि दरुइयो नहीं पियत है, नीक सूख है। बाहर कहते कि दारू पियत है, तसवो खेलत है, पहिवा बेच के हार। अरे बाप, तू हमें लीपत पोतत हो, फंसाई देबो। नहीं बताओ लड़को के तन काव है। तुम मार डारा जाबो, तोहार घचे हुए दवाई हम। अरे वाह, वाह, देखो, देखी, तनखवाई दिया। अरे ना, ना, वो लड़कवा के ना कहा था। तुम मार डारा जाबो, तोहार घचे हुए दवाई में हम। जो ना, कुछ गड़बड़ हुआ। कौन कमी नहीं है, लड़का बहुत नीक है। और बियाह तू कैले। हाँ, भैया से पूछो, भैया से पूछो, अब सही का कहो भैया? अरे दूसरे के बताई थे। अरे मैं दूसरे तू महिलाईपन करत हो बैठ के यहाँ। दूसरे अरे नाही चाचा। आए हो बलाए के बैठाई लिया, घरो वही नहीं पहुँचे ना, हम तो कहते चलो घरे ही देख लिया जाए। फिर एक मना कहते तभी हमें बिचकावत है, देखे का फायदा है, अब ओहुक लाग जाई, भाग चलो घरे। बेइज्जती करवावे जाए को जा, हम ना जाब, अब हम चला जाब हम घरे। नाही हो, तू परेशान ना हो, लड़िका बहुत नीक है, कमासुत लड़िका है, कमात कहूँ कमाबे न करत, हैं? लेकिन अब यही कुल जुआ वो यहाँ तनिक खेतवा तवा कौन में रहा है? खेतवा रहा, अरे खेतवा पूछो इनसे। 50 बीघा रहा। 50 बीघा खेत रहा खेतवा में तो रहा, ई रहा का मतलब यानी नाही है का? रहा कहा तो एक दिन रहा वाला लगा तो वर्तमान होइगा, बादे वाला होइगा। अब का? ये कहा जाता है, ये मेरे कहते कि हाय, रहा 50 बीघा। वकील लाग गा। का लाग? देखो, जब देखो, मान लो कब्बो कदार सब काम खराबे है, मान लो कब्बो ये लागत है। जुए खेले बैठा थे, दारू सारू पी लेते। अब ऐसे धीरे धीरे पप्पा। अरे भैया, भैया रे, हाँ। चल भाग चल, अरे भाग चल भैया, भले कहा कुल मिल गए, नहीं तो बोर दी तो अपने नातिन के यहाँ। नहीं, तू कैलो भी हो, बहुत नीक लड़िका। नहीं भैया, भाग चल। पप्पा, चलो भाग चाचा, चला जाए। अरे बैठो तुम। हाँ? नहीं भैया, सब नीके बतावत हो, कौनो कमी नहीं रखते हो। आज के और खाई लो। अरे तो भाई, आज क्या, हमरे आज के अंदर ही ना जाई, जौन बात कह दियो। बाप अतनी दूर से आयन ना। भैया, हम ना करबे। हैं? हाँ, हम ना करबे। अरे भैया, ना करब, पागल ना हन। अपने नतिनिया कह दी, फिर जा, मर जाबे, तब कहा वो बुढ़वा मरी गरा बझाई गवा। ये काम ना करबे। चुनाव हम जोर दिया नहीं, टेंशन ना लिया। ए भैया, तो चुनवा दे दो तनी सा। चुना दो हो। लो खाई ली भैया, का करी? ओहो, हमरे तो ऐसे थोखी आवत है। हमरे दवाए रोए ना आवत है दादा। ओहो, ई भैया मिल गया रस्तवा में, नीक भवा। नहीं, अब्बे जाई दादा तो कुल बझाई देते, खवाए पियाई, कहे चाय हाँ पानी। ना, खूब बढ़िया फुसलावत है सबे। अरे कुल फुसलाइन नहीं है, दोसवा। पहले फुसलाइन नहीं, बतियन अब्बे तो है। जोन हमार दोसवा है। बतवात हो चाचा। हम कुछ नहीं बतवाई थे। तो मने हमी का समझी बप्पा सुन के बतिया कही कि आए रहा। अरे सोचा बाद मा बताइबे बच्चा, लेकिन हमार अब दिल रोवत है, तू कुल मेर कहत हो, कहत हो अच्छा है, बाहर सब खराब है बतावत हो, ऊपर से कहत हो अच्छा है। लड़िका हीरा है, लड़िका में कमी नाई है, कसर नाई है। अरे भले आदमी, तोहार दिमाग खराब है, कौन मेर आदमी हो यार? पप्पा। अरे ये पागल है यार, सुनो यार, ये पागल कह दी, वह कहते अच्छा है, वह कहते ई है, ऊ है, दारू पियत है, ई कर। खेतवा जौन कहत हैं, ई रे काहे लागत है? वो खेतवो बताई तो कि रे हाँ? गिरौ दई के हारी का ताश है। अरे तब भैया। बताओ, ठीक है ठाक। अरे तो महा खेतवा कैसे, कहाँ चला गवा? अरे वो लड़का ना है, महा कुपत्तरी है, कुल बेच खाई लाई और मन नतनियों मारी। हम तो कहते भाग चलो। कुछ नहीं, बियाह तू कइ डारो चाचा, बियाह तू बिटिया कइ डारो, बिटिया रानी घत रही बिल्कुल। हाँ भले आदमी, तू आया है हम लीपत पोतत हौ। रानी कही थे, ना हटाए देने में नौकरानी। वाह, देखो कुल मजा लिया है, भागो भैया। बप्पा निकल लियो। भाग जो। हाँ। ये तो भैया हो। ना गड़बड़ भवा अगर तू। धस जाए गोबरा और धस जाए घुरवा, गोबरा घुरवा दोनों में धस जाए। अब हम भैया, हम शादी गोबरा वोबरा खिया ना, घुरवा वोरवा खिया ना। अरे रुको चाचा। अब हमरे बस का ना है। रुको, रुको चाचा। अरे मर गए दौड़त दौड़त। अब्बे ससुरो को बताई था उनका, हमें जो दौड़ाई दीनी मंगरू संगरू, उनका अब चार मुगरा मारा। अरे तू बात हमार मानो, लड़का गया, लड़का के बियाह कर डालो। तो चाचा का मैं कहन ना। हम बात करी उनसे। भैया, बताओ, नंबर दे दो, हम सब जैसे घरे, हम अघाइ गया, हमें ना चाहिए। तो तू बियाहवा हम पक्का ही समझी थे चाचा। हम भैया बियाह उहा ना करब। नहीं चाचा, बैठो तो। चलो, चल भागो। बैठो, हे भैया, बैठो तो। बरवा दे। चला यार, भागो यार। मरवा ना। तो कुल महिला है। के भाग। महिला आदमी तू। भाई, तू बैठो तो, देखो। ना बैठो। रुको। नहीं, नहीं, भाग, चल, भाग, चल। चलो, भाग चला जाए। तो स्टार्ट कर। ये लोग बहुत बड़ा आदमी है। अब्बे मंगरू कहाँ 20 लाठी मारा बाप। चलो, रोके बताई। ये बहुत खराब आदमी है। नीको कहत है, वह बेकारो कहत है। भाई। तो किस रहा? तो कहे ना हुआँ ना चलो। लेकिन तुम मानत हो? देखा तो कुछ तमाशा देखत है, ताश खेलैया। वो दोस्तवा, हाँ? ओके चाप मानत ना हो। लौट गए। अब इनके यहाँ जिंदगी में बर्बाद सब कुछ आएंगे। बैठो। जाओ, जाओ। ये मानत ना हो तनको हमार कहा। चलो, चलो। अपने कहवा के दियो तू। भाग चलो, भाग चलो, भाग चलो। उही रहे, उही रहे, लौट चलो। करो। हाँ, भाई गोली। बोर दियो वहाँ पर। अरे बोर ना है। हाँ। अरे बहुत जुगाड़ी कुल मिला है। जुगाड़ी ना जान ना हो। जुगाड़ी है। वो यही मेरे कहा ना हो। हाँ। गड़िया बूझ करो यार, तेलवा खराब होत है। मैं बड़ा जुगाड़ी आदमी रहे। अरे सपवो मारत रहे और लठियो बचावत रहे। अरे, वही लोग खूब बढ़िया। बहुत दिमाग से देखो, वहर बतइबो नहीं करिन कि हमें कोई बतावत है, वहर नीको बतावत रहा। अरे, वहर बिचकाए रहा ऊपर से ना। नीपत पोतत है इनका दोनों जने। जो टकलुआ नहीं रहा, बहुत दिमाग की आदमी। बहुत दिमाग की, हाँ। चलो भागो। पट्टी पाई गए, पकड़ लिहन, कहो, वही तो कहा जाते, बूढ़ पुरानी एक साथे लिहे रहा थे। हाँ। चलो। बिना रास्ते में रास्ता पिए ले, ये निकल ले, शॉर्टकट में। हाँ, निकल लेंगे। चलो।